का बकत है, पतोहिया कहाँ है? राहों में उन्हीं से मुलाकात हो गई, जिसका डर था वही बात हो गई। सरऊ, हम पूछे थे पतोहिया कहाँ है, तो हमका सनी लियोनी के भजन सुनावत है। हैं? पूछा था मुलाकात, मुलाकात। अरे बाबूजी, काहे मारा था? मारा, और मारा, ये हमका बकलोली, बकलोली कहा था ना। काहे मारा था? हमका बकलोली के बकलोली। हम का पूछे थे, का बतावा तू हमका? और मारा। ए दयाराम, सुन, सुन, सुन। हाँ बाबूजी। चला जा, आज पे मेहरारू दुकान ले आवा। हम और सोचे थे बाबू, आज ही चला जाए क्या? हाँ, चला जा। कैसे ले आउगा? बिलरहा के एक्को बुक कैली। एक्कवा से नाही, एक्का पर से तोरे माई के गवन ले आए रहे। वहाँ पर तू एक्का पर से नहीं आए। का उनके पास चलाई क्या? ये खातिर कहत रहे कि फिटफिटिया ले ले, लेकिन हमार बात तो सुनबे ना करते। तो कहाँ से ले ली? पैसा कौड़ी एक्को नहीं ना, 20-20 रुपया के बचावत रहे हैं। तो तोहरे माई चुरा चुरा धइ लेत रही, कहत रही कि हम कटहरे के भाजी और अरुई के पात खाए के जी लेबे, पैसा सब बचउबे। अब वो सब ऐश कइ के सब उड़ाए दी पैसा। और जब पैसा कुछ बचे नहीं बा, तो हम फिरफिटिया कहाँ से दिलाई? बतावा, तुहिन बतावा, कहाँ से दिलाई फिरफिटिया? जब तोका इतने शौक शौकत करे के रहा, तो हमका पैदा काहे करे कि जब फिरफिटिया ना दिलाए पावत रहा तब? तू सारे बकलंडी है, जौन 36 पूर्वा में पैदा हुई गए। अगर जाना तो ना, लाइक बैरी कांटा बिछा दी। सारे, पेटे से मुँह लइके अंडे से चोंच निकली रही, खरोंच मारना शुरू। ये मत समझो कि समुंदर में सैलाब नहीं है, जब भी उठेगा तूफान बन के उठेगा। तू हमसे बड़ा है ना, इसका इज्जत करत है। अरे सारे लड़ा जी, इतना जब लड़क खाओगा जाए कि WWE में काहे नहीं भर्ती हो जाता? जा बखोली दादा से फिरफिटिया मांग ले, समझा? और चला जहान ले आवा। और लड़ा जी नहीं है। जा बुधई राम, मुर्दाबाद। कबे का बोले? अरे कुछ नहीं, हमार छोटे भाई पंडोही, हम कहा थे बुधई राम मुरादाबाद से वापस आ गया है। हे, साला भेजे तो यार फिर नहीं है मुर्दाबाद, मुर्दाबाद। जा अपने काम कर। कोनो काम धंधा नहीं तो दूसरे के पास। हमेशा लड़त रही दिन दोपहर, हमेशा जब देखा तब लड़त रही है। ना पूरा खा लेंगे। चला, चलावत ही नहीं, खा जाता है। चलो। ए बकलोली दादा, अबे फिटफिटिया दे दा। सरऊ बखोली दादा का बकलोली दादा कहा था, हमें सामने आज सरऊ गाली बकत है, हमारे नाव उल्टा लेता है, हाँ, हमका गाली सिखावता है। हे बकलोली दादा, आप असली नामवा तो बतावा। सरऊ जौन बंटहा आज मूल ले आहा, हमार असली नाव उ बखोली दादा है। तू सरऊ मनई जैसे मुँह लेके बकलोली दादा हमका बोलत है। हाँ, तो हमार गड़िया मांगत है का? हाँ, बखोली दादा गड़िए मांगत रहे। अरे तो शैतान टिटिहरी ससुर तोरे घरे में ऐसे सिखाए हैं सब कि जा इतना बकलोली दादा के है। तू गलत सोचत हा, तैं कि आप फिटफिटिया गाड़ी दे द्या। तो का अगवा के नोच के ससुर दे दी कि पिछुआ के दे दी? यही बरे तोका हम बकलोली दादा कहते रहे हैं। का मतलब है, तैं से आप फिटफिटिया गड़िया दे दे, जाते ता पतोहिया लिया आवा है। एक कबे हमार पतोहिया तो हमरे घर में बा का, हमार बेटौना दूसर बियाह कर लीस का? अरे नाही, हम आपे मेहरारू लिया आवे जात ही। तू ससुर एक नहीं बतावत हा कि आपे मेहरारू लिया आवे जात ही। जावा फिटफिटिया खड़ी है, जा ले लिया। बाबूजी, जाते ता पतोहिया लिया आवा है। हाँ, ठीक है, जा, आराम आराम से गाड़ी चला के जाया, आराम आराम से आया, ठीक है? ठीक है। हाँ, जा। बाबूजी, जल्दी से लिया आया। ठीक है। जा, आराम आराम से आया, आराम आराम से आया। का भा, तेलवा चुअत है का? नाही, देखत रहे तेलवा। तो देखत हा? हाँ, नहीं। तू जा भाई, चराया हुआ। ठीक है, जा तो चराया हुआ। जा। भौजी नहीं आई। गए रमुआ का जानी कहाँ चला गया, भौजी के लिए नहीं आई। तो हाँ बेटौना बहुत यार दुख होइ गया है, बहुत कुल्हई होइ गया है। हमका कह रहा है हमरे किया गाड़ी मांगे और कहा था बकलोली, बकलोली, बकलोली दादा यार, बहुत बदमाश है यार। बहुत बदमाश है, उसे हम परेशान होइ गए। हाँ। बहुत परेशान है उसे हम। तो आज ओका कहे जा दादा के यहाँ गाड़ी मांग ला और चला जाए फिर उन्हीं के लेके। तो बकलोली, बकलोली कहत रहा। हाँ, बकलोली। आवे दे तो आज ओका हम चमड़ा उकेलब, ओका सहूर न होए लागत है, बुढ़ाई जे तब बाबू। अब यार, गाड़ी हम दे देहे ही, और हम जानत रहे तू कहे यहाँ, नहीं तो हम देबो न करे। काहे तो ठीक है, भले हम भेजे रहे, लेकिन कागज ओगज है ना? कागज ओगज तो यार साहब, अब हमका का पता, हमार लौंडवा चलावत है, का हम चलावत है, यार, ढेर दिन का ऐसे न हो कि तो फंस जाए हो ना। हाँ? अब पतोहियो हमारे रहे सथवा। जय जी, जमा हाथ हो गया। ई कागजो नहीं देखे। आजकल चिकनियो बहुत चलत है। हाँ, चलत तो बा यार। बहुत चिकन लाग रहा था, कुलक लगा रोज नहीं देखा, कितनी चिकन लाग रहा था। चिकन कुल लागत है कि हमार लौंडवा हमका बैठाया उतरा बाग रहा करे। हाँ। आमीन। ते हमका देखे कहीं बुढ़वा बैठा है, यहाँ जाए। चल, ठीक है। देखा बा, आवत पता लागे कुछ। अब देखी, अब कब ताई आवत ही पता नहीं, कितनी देर लागे, सब कहीं आवे ना। सुबेरे गवा है ना। हाँ, काफी देर हो गई नहीं करे। सुबेरे नहीं, तोरी के गाड़ी लेके जाई। अब ससुरारी जाते हैं, मार डंडी पंटी के है ना, अपन तो नहीं करे तो ना। अबे गए रहे, पहुँचे ना हुई है, तो जाते हुई है। 4 बजे वाला। अरे, वो तो आया आवत है, का आई? हाँ यार, जाना तो है, गड़िया आवाज सुना तो है। वो है तो आ जानो आवत है। वो है यार। पतोहिया कहाँ बा यार, फिर वो आवत है तो। बदमाश बा यार, तोहार दुकनिया हमें समझ में नहीं आवा। पतोहिया कहाँ बा फिर यार, लागत वैसे है। अरे दया रमोत अकेले आवत है, भौजी कहाँ बाटी? लागत है वही धनवा खेतवा की आवत ही है। ले अच्छा, लागत है भौजी भैया के लतिया दे, ई भैया अकेले चला आवत है, भौजी धनवा खेतवा की अकेले पैदल आवत है। आवै दे। जैसे धुरान में नुआ था, मुँह में चौके चार बना ले हैं। जैसे ससुर आवत है, यहाँ तिलक चढ़ावत। आवै दे, पता चले, आवै। आवै तब कुछ समझ में आवै अब इनके। कबे माँ पतोहिया? राहों में उन्हीं से मुलाकात हो गई, जिसका डर था वही बात हो गई। कब का बकत आए बे? पतोहिया कहाँ बा? पतोहिया पूछत ही रहा, हम का पूछत ही? का बकत है, पतोहिया कहाँ है? राहों में उन्हीं से मुलाकात हो गई, जिसका डर था वही बात हो गई। तारा हम पूछे थे पतोहिया कहाँ है, हमका सनी लियोनी के भजन सुनावत है। हैं? क्या पूछा था? मुलाकात, मुलाकात। अरे बाबूजी, काहे मारा था? हमका बकलोली, बकलोली कहा था ना। काहे मारा था? बकलोली के बकलोली। हम का पूछे थे, का बता रहा है तुमका? रास्ता में चालान कट गवा। चालान कट गवा? एमा कागज नहीं है। तो पतोहिया गया नहीं, ससुराल लौट गया है? हाँ, हुआं से लौटा दी से। जा ससुर, जा, जा, ले जा, खड़ी कर दे। एमा चालान कागज उगज नहीं रहा ना ओमन? तो कागज नहीं रहा तो देख के ले जा चाहिए ना यार। और गाड़ियों में फंसा दे तू। तोरे घरे खड़ी रही, तू ना ले पाया है, ना दे पाया एमा कागज। कागजवा रखा रहा नहीं, तू लेबे। कहाँ रखा रहा नहीं? धरा पे। तू बताया कि गाड़ी नहीं है, कागज ले आया। बकलोली, बकलोली कहा था, हम कहाँ कागजवा है? आज पतोहिया चक्कर में चलानो कट गवा। पतोहिया चक्कर में चलानो कटा गया, तू गाड़ी हमरे। एकर मतलब चालान कट गया तो लौट गया बता। अब कतो जावा करा तो कागज लेके जावा करा, ठीक है? बिना कागज के जाया जिन करता हो। जा, कपड़ा वपड़ा उतारा, बहुत हीरो बनत रहा, जा भागा। जा, कपड़ा उतारा, भागा। जा, जा, के जमाओ पे। चला भागा।